अरे काहे के ननदो देखी के हमके एतना तू जरेलू? अरे काहे के ननदो देखी के हमके एतना तू जरेलू? घर के काम न एको करेलू, खाली हमसे रोज लड़ेलू। घर के काम न एको करेलू, खाली हमसे रोज लड़ेलू। ए भौजी, खानवा दे देतू, तनी खाए लेइत। ए बहिनी, कहाँ बहिन खानवा बनाए है जौन खइबू? हाँ? का कहियो, खानवा बहिन बनइबे नाहीं किहू, तो का करत रहू भिनहिया से? बहिनी हो, एक महीना से तो नैहरवा में खूंटा गाड़ के बैठी हयू, तनी से खनवा बनवाए नाहीं सकत रहू है? काहे के हम बनाई खनवा, तू का करे बाटियो? बहिन बिटिया नैहरे में आवत हिन खाना बनावे के लिए। तो बहिनी जब खनवा बनाए लेब तो आए के एक कढ़ैया पेल लिहू। हम्मे तो लागत बा भौजी, तू हम्मे देख के जरत हू, यही से हम्मे खिया नाहीं सकत हयू। काहे नाहीं देख के जरिब? जब से आए हू खाली हुकुम चलावत हू, एको कमवा करवावत हू? ऊ कुल हम नाहीं जनते, पहिले तू खनवा बनाए के हम्मे देव। ए बहिनी, पहिले इहाँ से भागो तू अपने ससुरारी, तू नैहरवा में रहे लायक नाहीं बाटियो। हाँ? ए भौजी, तू तो ऐसन कहत हू जैसे हमार नैहरवा में कौनो हकै नाहीं बा। कौन हक बा तोहार? तोहार बियाह गवन कइ दी, अब तू अपने ससुरे रहा, ससुरैतिन होइ गयू, तो नैहरवा दौड़ दौड़ के का करे आवत हू, हुकुम चलावे? ए भौजी, हमसे तो ढेर बोलियो ना, बियाहवा होइ गए, ससुररिये हमार घर है, नैहरवा हमार घर ना है। तो बहिनी, जब तोहार इहो घर है, तो काहे न अपने हाथ बनाए खाए लेतू? का करे हमसे कहतू खनवा बनावे के? एक महीना से आए खाली बैठ बैठ के खात है, न एको काम करे के न धरे के, बैठ बैठ के खाली हुकुम चलावत है। हाँ? तू अबहिन तक गयू नाही, केस खड़े खड़े हमार मुँह ताकत है? ढेर तो हमें बोलियो ना भौजी, समझियो कि नाही? काहे नाहीं बोलिब, खाली हुकुम चलावे जानत हियो। जब से आए ही तब से ननद के देख के खाली जरते त हयू। ए बहिनी, हम केहू के देख के जरते उरते नाही, त तुहे काहे देख के जरे जाइब? बहिनी हो, तनी से हमार मुड़वा पिरात बा, दबाई देबू? हाँ? मुड़वा त दबाइब नाहीं, कहिबू तोहार नटैया दबाई देब। ई देखो बहिनी, नैहरवा में आहिन अपने भौजैया के नटैया दबावे खातिर। जौन नैहरवा में बैठे बैठे दुइ ठू रोटिया महीना भर से खात है ना बहिनी, हमार नटैया दबाई देबू, तुहो ना खाए पइबू। तोहरे यही सहुरवा से ना बहिनी, तोहार सास ससुर तुम्हें पूछते ना हैं, आ तोहार मनसेधू महीना भर से नैहरवा में छोड़ दिए हैं, लई नहीं जाते हैं। देखा भौजी, हमरे मनसेधू पे तो चढ़ियो ना, झगड़ा हमसे तुसे होत बा, हमरे मनसेधू से नाय होत बा। काहे नाय चढ़िब? महीना भर से आके नैहरवा में बैठ बैठ के खात है, हमें नौकरानी समझे है। चल के हमरे साथे साथे कमवा करवाओ, तबे खाए के पैबू, नाही तो नाय खाए के पैबू। कौनो कमवा नाय करिब, जाके अपने भैया से कही का? का भैया के लेके हमें डेरवावत है? जाके अपने भैया से कह दो, तोहरे भैया के डेराइत ओराइत ना हम। भैया से तो कहबे करब, माइयो से जाके कहत हई। जैसे मन कहे वोसे जाके कहो छछुनरो, तोहरे माई से औरो हम नाय डेराइत। पिछवरवा बोले सियार, रतिया डर लागे। पिछवरवा बोले सियार, रतिया डर लागे। कैसे जगाई रामा अपने पापा के, कैसे जगाई रामा अपने पापा के, अपने पापा के, अपने पापा के। कैसे जगाई रामा अपने पापा के, अरे बैठी है मम्मी रखवार, रतिया डर लागे। अरे बैठी है मम्मी रखवार, रतिया डर लागे। पिछवरवा बोले सियार, रतिया डर लागे। का हो भैया, तू यहाँ पसरा है खटिया पे? अब घरा में जाके देखो, भौजी हमें कितना खरा खोटा सुनावत हईन। हाँ? का भे बहिनी, का होई गए? का होई गए बहिनी? नाही, भौजी के मुड़े चढ़ाए है। अरे बहिनी, इतना काहे तै भुनभुनात है? बतिया का होई गए, बतइबे? जानत है भैया, भौजी के लगा गए रहे, भौजी से कहे, "भौजी, हमें खाना दे दो, हमरे भूख लाग बा।" तो भौजी कहत हईन, "अबहिन खनवे नाहीं बनत, कहाँ तुम्हें खाना देई? तोहरे ज्यादा भूख लाग होई, जाके अपने हथवा काहे न बनाए खाए लेतिउ।" एतना मूड़े चढ़ाए लिए हो भैया कि भौजी हम्मे ताना मारत हैं। कहत हैं, काहे न अपने ससुररिया में रहती, ससुररिया वाले तुहे निकाल दिए हैं, तू नैहरवा में आके रहत है, तोहार मरद तुहे पूछते ना हैं। आज अगर तू सही रहा होते भैया, अपने मूड़े भौजी के ना बैठाए होते, तो भौजी तुहे डेरातिन? डर के मारे उनके मुँह से बोकरिये ना निकरते। कहत हैं, एक महीना से नैहरवा में बैठ के खात है, जानत है भैया, केतना उल्टा सीधा हमें सुनावत हैं। पहिले हम्मे ई बताओ बहिनी, तै अपने भौजी कुछ नाय कहे हुए है? अरे नाही भैया, भौजी के हम कुछ नाय कहे हुए है। त ओकर एतनी मजाल कि तोका ऐसे कहिस है? मुड़वा पे चढ़ाए है तब न वैसे कहत हैं हम्मे। हम जात हई माई से कहे। हाँ? अरे नाही बहिनी, माई से ना कहे हुए, नाही त माई अब्बे बिना मतलबे के हमसे लड़ाई झगड़े लागी। तोहरे लोग के रहत भरे में भैया, भौजी हमें जौन सुनावत ही एतना, हमें बहुत तकलीफ लागत है। अब तू ही बताओ भैया, एक्के महीना से तो आए है, कौन कहीं ज्यादा दिन से आके बैठी है, वही में भौजी खियावत भारी लागत है। ई तो ऐसन कहत बा जैसे लागत बा एक महीना में कुछ ना है, बहुत कम दिन है। हम कुछ नहीं जानते भैया, तू चल के भौजी के बढ़िया से सबक सिखाओ। अच्छा ठीक बा बहिनी, चल देखत हई। अरे बहिनी, का करे के माइक लगा लिया क्या है? अरे बिट्टी, केस रोवाइन कि नाई मुँहा बनाए है? माई रे, भौजी हमें बहुत मारिन गरियाइन है। कहतीन तोहार सास ससुर तुहे पूछते नाहीं, यही से तू नैहरवा में पड़ी है। तोहार मनसेधू तुहे लइया के नमुए नाहीं लेत बा। एक महीना से बैठे बैठे यहाँ खाली खात है उ। खाना मांगे गए तो कहत हैं तू यहाँ रहे लायक नाहीं है, तू जाओ अपने ससुरारी। हाँ? काव कहे बिट्टी, तोर भौजैया तोका ऐसे कहिसे? ओकर एतनी मजाल कि तोका ऐसे कहिसे? ई सब भैया चलते होत बा माई। भैया अगर भौजी के अपने मुड़वा पे इतना ना चढ़ाए होतिन त आज भौजी हमें इतना कहबे ना करतिन। हाँ? अरे बिट्टी, कौन मनहूस के तै बात कह दिए? उ तो मेहर बसा है, उ का अपने मुड़वा पर से उतारी ओका? अरे माई, हम ओका अपने मूड़े उड़े पे नाहीं बैठाए हई, और ना हम मेहर बसवे हई। तै मेहर बसा रहे और मेहर बसा है, अब आगे मेहर बसा रहिबे, तोसे कुछ होए वाला नाहीं बा। भैया भौजी कुछ कहबे नाहीं करतीन, चाहे जितना उ हमें गरियाए वरियाए ले। का रे बनवरिया, तै अपने मुँह में दही जमाए के बैठा है, जौन कुछ बोल नाहीं सकत है अपने मेहरिया के? तोर मेहरिया इतना हमरे बिट्टी के बोल ओल नाइस, अरे हमरे रहत भरे में ओकर हिम्मत कैसे पड़ा कहे के? अरे माई, तहूँ तो हमरे मेहररुआ के जानत है ना कि हमार मेहररुआ कैसन बा। एकरे आगे तो बहिनी आए रही, तब तो हमार मेहररुआ एका कुछ नाहीं कहे रही। ई जरूर कुछ ओसे कहे होई, ऐसन उल्टा पलटा कि आज उ एने बोलिस है। काहे बोली? अगर दुई बात हमार बिट्टी कही दिए होई, तो का थोड़ी देर के लिए अपन मुँह बंद रखे के चाहत रहा है? ए माई, खाली हम भौजी से ये इतना कहे, "ए भौजी, हमरे भूख लाग बा, हमें खाना दे देव," तो भौजी कहत, "का तोहर नौकरानी है, काहे ना बना के खाए लेतू? एक महीना से तो आके नैहरवा में बैठी है, काहे ना अपने ससुररिया चली जाती हूँ?" यही लागे चल के हम पूछत हई, काहे हमरे बिट्टी के ऐसन उ कहिस है? एक बात बढ़िया से कान खोल के सुन ले बनवरिया, हमार बिटिया हमरे भरोसे आए बा, तोहरे लोग के भरोसे ना आए बा, हम ओका बोलवाए हई। यही बढ़ा के रखे हैं भौजी के इतना। हाँ? अब ठीक बा ना माई, चल के तोसे पूछते हैं हम। चल के यही लागे अपने मेहरिया से पूछ कि नसवे हमरे बिटिया के काहे मारिस गरियाइस है। ननद जिन आवे मोरे अंगने में, ननद जिन आवे मोरे अंगने में, मोरे अंगने में हो मोरे अंगने में, मोरे अंगने में हो मोरे अंगने में, ननद जिन आवे मोरे अंगने में, ननद जिन आवे मोरे अंगने में। ननदी जो अइहैं बैठ बैठ खइहैं, ननदी जो अइहैं बैठ बैठ खइहैं, अंगना से देबै भगाई, ननद जिन आवे मोरे अंगने में, ननद जिन आवे मोरे अंगने में। अरे दुल्हनिया, तै हमरे बिटिया के खनवा काहे नहीं दिए? तब हमरो तनी बतिया सुन लेव बूढ़ा। एक भोरवे से उठ के झाड़ू बहारू करी, चूल्हा सैती, बर्तन माजी, तोहार बिटिया सोए उठ के ई घरे उ घरे किहा करथिन, इहो नाय बनता कि लाओ तनी अपने भौजैया के हथवे बटवाई लेई। एतना कुल्ले कमवा जब हम अकेले करी तो खनवा बनावे में देरी नाय होई। कौन कही भल भइन बहिनिये जाके बनाए लीन कि लाओ आज हमार भौजैया इतनी काम में फंसी बा, लाओ हमही बनाई देई। माई रे, जौन हमें भौजी गरियाइन मारिन है, ओकरे बारे में काहे न कहते? अरे, हमार झोंटवा पकड़ के पटक पटक के हमें मारिन है। का का रे दुलहिन, तोर इतनी बड़ी मजाल कि तैं हमरे बिटिवा के मारे गरियाए है? आज तक केहू के लड़कन के हम अंगुरी ये छुए तक के नाही, और मारे गरियावे के तो दूर रहे। आ तोहार बिटिवा इतनी बड़ी झूठ बोलत बा, कहत हईन हमें मारे गरियाए हईन। अरे बूढ़ा, तोहार बिटिवा झूठ बोलत हईन, हम कौनो मारे गरियाए नाही। ए बहिनी, देखो तोहार महतरियो खड़ी हईन, तोहार भइयो खड़ा हईन। जौन कहिउ उचित कहिउ, कुछ बनाए के ना कहिउ। तनी तुही बताओ, हम तुम्हें मारे गरियाए है? देखो भौजी, कौनो बनाए के ना कहत हई, झूठ ना बोलत हई, भैया माई के सामने कहत हई। तू कहे ना रहे कि काहे न अपने ससुररिया चली जातू, तू यहाँ नैहरवा में रहे लायक ना है। का हो बहिनी, गारी है? यही के गारी कहतिन, तोहरे समझ में आवत है कि हम तुहें गरियावत हई? जब घरा कौनो काम वाम नाय करवैबू तो तुहसे कहिब नहीं। काहे हमार बिटिवा काम करी? का करे तुहें लेके आई? बैठा बैठा खियाई, मोटा मोटा तू कोल्हू होइ जाओ। तू तो चुप्पे चाप रही बूढ़ा, जौन बिना सोचे समझे आए के अपने बिटिया के सपोर्ट करे आए है। हाँ? देख देख मेहर बसवा, देख अपने मेहरिया के कैसे काव कहत बा। ऊ काव कहिए, ऊ तो खुद भीगी बिल्ली बना रहथिन, भौजी के देख के डेराथिन। वहाँ केतना हमसे कहत हईन, "चल चल तोरे भौजी से पूछत हई, काहे मारिस गरियाइस?" आ यहाँ एक देखो सूस की नाईं खड़ा हईन। अबहिन बनवरिया के मुँहा से बोली नाहीं निकरत बा। का बोली, जब तोहरे लोग के बोलिया बंद होई तब ना हमरे मुँहा से बोलिया निकरी। ले हम आपन मुँहा सी लेत हई, अब तो तै बोलिया बोल। का रे मोटकी, तनी पहिले हमें ई बताओ कि हमरे बहिनिया के खाना वाना काहे नहीं दिए? रे दहिजरू के नाती, तुहें भगवती धरे, तुहें हैया माई पकड़े। अबहिने तो तोहरे माई से बताए है, का सबके अलग अलग बतावे के होई? कहत हई एक सबेर में से उठ के घरे से लेके बहरे तक कुल कमवा हम अकेले में करत हई, कैसे हम खनवा बनाई? का बहिनी तनी से खनवा बनाए लायक नाहिन कि ला तनी से खनवा बनाई देई? चार दिन से हमार बिटिवा का आए गए, तोहरे मुड़वा पहाड़ टूट पड़ा। चार दिन कहिए न बीत गए, एक महीना होई गए, अबहीं तुहें चारे दिन देखात बा। अरे एक्को तीरिन तोहार बिटिवा तुरत हिन। तै फिर आपन मुँहा खोले माई, तै तो आपन मुँहा सी दिए रहे ना। जब तुही लोग आपस में समझ बूझ लेत है, उ तो बेकारे हमें बोलाई है, ननद भौजाई सास पतोह समझत जाओ। हम तो चले यहाँ से। तै तो मेहर बसा हइये है, तोका भागे के खाली कौनो न कौनो बहाना चाही। काहे कि मेहरारू के तुहें बोले के हिम्मतिये ना बे के ला बोल देई। माई रे, तोरे बोले के हिम्मत बा त तहीं बोल दे, हम तो बोले से बच जाइब। देखत है माई, भौजी के देखते भैया कैसन बोलती बंद होई गए। एक काम कर माई, हमरे ओर से काहे न तहीं भौजी के बोल देते। ए बिट्टी, पतोहिया के बोले के तो हमरहू हिम्मत नाय होत बा, काहे न तहीं हमार होए के डांट देते।